हाँ, कहा मलकिन, का कहत हऊ? अरे, ई कहत हई कि अब तो तोहार नौकरिया लागिन गई बाटे, अब अपने सब अलगे होइ जावा जाए, कहिया ले अपने पूरे परिवार के भार ढोबा? का रे मलकिनिया, केतना उम्मीद से हमार माई बाप, हमार भाई हमका पढ़ाई लिखाइन कि हमार नौकरी लाग जाए तो हमरे घर के गरीबी दूर होइ जाए। अब आज हमार नौकरी लाग गए, हम चार पैसा कमाए लागेन, तो हम चली परिवार से अलगे होइ जाई? तू हमसे कहत हऊ हम अलगे होइ जाई और हमार परिवार गरीबी के दलदल में चला जाए? अरे उछिन्नी गाड़ू, तोहरे दिमागवा में गोबर घोर उठा बा। अरे दुनिया में कवन ऐसन महतारी बाप और बड़ा भाई ना आया है कि जौन अपने छोट भाई के पढ़ावत लिखावत ना आया है? ई तो दुनिया के रीति हुए। अगर तू ही बड़ा भाई होता घर में, तो का तू ना अपने छोट भाई के पढ़ाई लिखाई होते? बतावा, ना पढ़ौते लिखौते? हाँ, हाँ, काहे ना पढ़ाइत लिखाइत? छोट भाई होत तो हमरो जिम्मेदारी रहत, हमहू पढ़ाइत लिखाइत। हाँ, तो वैसे सोच लिया कि वैसे तोहरो बड़ा भाई, तोहर माई बाप तोहरी ताई के हैं, तू का पढ़ाई लिखाई, ये हमा कौन बहुत बड़ी बात ही होई गए? लेकिन तबो तरे मलकिनिया, हमसे वनके सबका केतनी उम्मीद बाटे। कवन उम्मीद? अरे, यक्कन रह के तो तुमका पढ़ाई लिखाए हैं, ई तो नाई ना कि अलगे रह के तोहार खर्चा पानी देहे हैं, तुमका पढ़ाई लिखाए हैं। हमार कहा माना, अब तोहार नौकरी लाग गए बाटे, अब हो जाए अलगे, समझा? आखिर अपने बाल बच्चन के बारे में कुछ सोचबा कि ना सोचबा? अच्छा ठीक बा, अब ज्यादा दिमाग जिन लगावत है, चल। ये उछिन्नी गाड़ा अपने वाली करत है, हमार वाली तो सुनबे नाई करत। जैसे हम कहत हई ना वैसे करा। हाँ, बताइ दियत हई। अच्छा अच्छा, चल चल, सोचा समझा जाए एकरे बारे में बाद में। सोचा समझा ना जाए, यही लागे सोच लिया। हाँ, अगर परिवार के मुँह देखबा ना, तो रुपया के मुँह ना देखे पउबा, एका जान लिहा। हाँ हाँ, ठीक बा, दिमाग हमार जिन खा, चल। नहीं तो। हम ना जाबे, पहिले तू हियाँ आवा, यहाँ आवा, बताई। बोल, का बा, बताओ। हम कहत हई ना कि ज्यादा परिवार के फेरा में रहबा, तो परिवार तुहका डुबाई दे, एका जान लिहा। तू काहे लायक ना रहि जाबा, सब तो बनि जइहें, और तू चला जाबा गड़हा में, कि तो हमार बात माना, अलगे होइ जा। अच्छा अच्छा, ठीक बा, पहिले जहाँ चलते हैं, चल हुआँ। अरे ए दीदी, सुनत हई तोहरे देवरवा के सरकारी नौकरी लाग गए। हाँ तो बहिनी, ऐसे नाई नौकरिया लाग गए बा, मेहनत मजूरी कइके, दिन रात एक कइके पढ़ायन लिखायन वनका, तब आज नौकरिया लागी बा। तो कहो हे जीजी, अपने देवरवा के नौकरिया तो लगवाई दिहु, तो देवरवा तुमका कुछ समझत है कि नाई? देखा बहिनी, हमार देवर देवरान चाहे हमें जाने और चाहे ना जाने, हमार जवन फर्ज रहा बहिनी, तवन हम कई दिहन। अब बहिनी, हम आपन फर्जवा निभाई दिहन, बाकी वही जाने और उनके नियति जाने कि वही हमरे सबके साथे करिहैं कि ना करिहैं। ई तो कहे के नाई रहि गवा बहिनी कि हमार माई दादा कमाए लायक नाई रहे, तो हमार भैया भौजी हमका पढ़ाई लिखाई नाई, हमका कौनो काबिल नाई बनाइन। हाँ जीजी, बतिया ठीक है कहती है। अच्छा दखिनहा बहिनी, अब हम चलत हई, चली थोड़ी कंडी बाटे, पाथे रहन झुरानी बा, ले चल के कंडौरो में भर दी, ना ऐसे इतनी बादर बुनी हुआ करत है, भीज भाज जाए तो हो जाए बेकार। हाँ जीजी चला, चला हम चली काम धंधा करी घर के। कहो मलकिन, अब लागत बा कि भगवान अपने सबके दिन दशा बदलि देई हैं। काहे से मलकिन, बेटवा के सरकारी नौकरी लाग गए, अब तो अपने सबके कुल गरीबी दूर होइ जाई। अरे देखा बुढ़ऊ, अगर सुख लिखा हुए जिंदगिया में तो मिलबे करे, ना भगवाने जाने। अरे बूढ़ा, अब तो बेटवा के नौकरी लाग गए बा, तो काहे ना सुख करब? जरूर सुख करा जाए अपने सब। नाही बुढ़ऊ, अगर जिंदगी में सुख लिखा रहे ना, तबे सुख भोगबा। देखते हया, गांव देश के मनइन के हमेशा नजर लागी रहा सबके ऊपर कि हो देखा फलानवा के सब कैसे कमात खात हैं अच्छे से। आज के जमाना में केहू केहू के देख नाई सपरत बा, एका जाने रहा बुढ़ऊ। आज काल ही ना गाँव देश के मनई नाई देख सपरत हैं। अरे बूढ़ा, जे जरत हुए जरे दिया, जरे वाले से कुछ नाई होत है, खाली बेटवा अपने बस में रहे के चाही। अरे बुढ़ऊ, उहे तो हम कहत हई, आज के जमाना में के केके सुख देखे चाहत बा? आ देखते है बुढ़ऊ, आज काल के जमाना में केके बेटवा पतोह केकरे हाथे में है। बतिया तो तू सही कहती है बूढ़ा, लेकिन हमार बेटवा पतोह वस नाय है कि दूसरे के सिखाए में लाग जाए। बतावा बूढ़ा, हमहू तुहू और हमार बड़का बेटवा पतोह पेट काटि काटि एक एक पैसा बचाए बचाए कौनो खान उनका पढ़ावा लिखावा का बाटे। तो वह अपने महतारी बाप के भाई भौजाई के दुख दर्द ना समझिहैं, तो के समझे? देखा बुढ़ऊ, हमहू इहे भगवान से प्रार्थना करी थी हरदम कि हमार बेटवा पतोह केहू सिखाए में ना लागे, केहू कहे में ना लागे। जैसे हमार बेटवा पतोह रहत हैं दोनों जने, वैसे सब दिने मिलजुल के रहें। अरे बूढ़ा, सब रहिहैं मिलजुल के, इतना टेंशन तू काहे लिया थिउ? जाए आराम से पतोहियन से कहा बनावे, अ नीक नीक खा, अब तो सुख कई दिन आई बाय। अब हमहू जात हई खेते ले, लौट के आउब तो खाना पीना खाब। ठीक बा, जा। खुनवा त सब कर एकही रे हउए, खुनवा त सब कर एकही रे हउए, बिचरवा अलगा अलगा बा, बिचरवा अलगा अलगा बा। एकही रे माई के दुई रे ललनवा, एकही रे माई के दुई रे ललनवा, बिचरवा अलगा अलगा बा, व्यवहारवा अलगा अलगा बा। माई रे, ए माई। का बा बेटवा, आई गया? हाँ माई, आई गएन। हना लिया, लइ जा धरा। ई का वाला है भैया? हिया अम्मा, आज हमार पेमेंट मिली रही, तो हम कहन घर का सामान जौन घटा बढ़ा हुए, निरमा, साबुन, तेल, मसाला सब लेहे चली, उहै आ कुल लइके आए हई। चला बेटवा, भले किहा लै आया। अच्छा ए भैया, पैसवा जब पाइन गा है, तो 2-4 हजार अपने भौजी के दे दिहा, ओका बहुत जरूरी काम बाय। कहो अम्मा, ई बतावा, 2-4 हजार का काम लागत है, तो हमरे मनसेधू से मांगत हिन। का उनका मनसेधू 2-4 हजार ना कमाते महीनवा का? काहे ना अपने मनसेधुआ से मांगतिन? का हमार मनसेधुआ पूरे घर के ठेका लइ लेहे बाय कि सारी जिम्मेदारी यनही उठावे? अरे पतोहिया, बड़कनू के 1 महीना 1.5 महीना से कमवे बंद भवा बा, एको पैसा कहूँ कमाते ही नाय है, वही के मारा पैसा मांगे हैं, नाही तो कभो देखी हूँ मुँह फोर के कभो मांगे हूँ एको चवन्नी? लड़कवन का नौवा लिखावे में भैया और कापी किताब खरीदे में कुछ पैसवा कम परत बा, वही से तोहार भौजी हमसे कहिन ही। त कहो बूढ़ा, का हमार मनसेधुआ उनके लड़कन बच्चन के पढ़ाई लिखाई ठेका लइ लेहे बा, हैं? कि ये नहीं दइहैं तो उनका लड़का बच्चा पढ़िहैं लिखिहैं? अच्छा, आज का ये नौकरी पाई गए तो तू कहत यह कि ठेका नाई लिहे हैं? कैसे कैसे मेहनत मजूरी कइके एक एक पैसा जुहाई जुहाई इनका पढ़ाइस लिखाइस, अब कहाँ से कहाँ तोहरे सबका पहुँचाए दिहिस, अब आज वही तू यस कहती है। सुना बूढ़ा, केहू केहू के नाय पहुँचावत कहूँ, सब अपने अपने भाग्य से पहुँचत है जहाँ पहुँचे के रहत है, जानियो। देखा तहा बेटवा, देखा तोहार मेहरारू कैसे कहती बा। हमार बड़का बेटवा तोहरे पढ़ाई के चक्कर में अपने मेहरारू के शौक सिंगार नाय लइके आवत रहा, अपने लड़कन का चड्ढी तक नाय लइके आवत रहा, आपन दाढ़ी बार तक नाय कटावत बनवावत रहा कि दुइ पैसा बचा रहे तो हमरे भैया के कहूँ काम लागे तो हम लगाए देबे, हैं? अब आज तुमका पढ़ाई लिखाई के काबिल बनाई दीस तो तोहार मेहरी ऐसे में टपर टपर बोलत बा। त बोलब ना बूढ़ा, कौनो हम गलत नाय कहत हई, जानियो। अच्छा हे मलकिन, बहुत ज्यादा फालतू जिन बोलियो, जैसे अम्मा कहिहैं वैसे होए। हाँ तो दिया ना, कुल लुटाए दिया, जौन कमात है कुल अपने भैया भौजी के ऊपर खर्चा कर दिया, उन्हीं सबका ले जाके दे दिया। का करे हमरी ताई, हमरे लड़कन बच्चन की ताई तू रखबा? उखर पर छिन्नी गाड़ू दे दिया नहीं सबका सब कमाए कमाए। का करे हमका लइके अउबे किहा, का करे बियाहवे किहा हमसे? अरे जाए दे माई, ओका कहे दे जौन कहत हुए, ओकरी बाती पे ना जाते। ले, हम दियत हई पैसा, अब दे दे भौजी का। 5000 कहत रहे माई, 10,000 दे हई, 5000 भौजी के दे दे और 5000 अपने लगे धइले है, जौन खर्चा पानी लागे अपन के है। अच्छा, अम्मा ते खाए वाए है, जाई हमहू खाई। हाँ भैया, हम खाए वाए रहन, जा खा पिए। बड़की पतोहिया, ए बड़की पतोहिया। का वाए अम्मा? हना लिया दुलहिन, जौन पैसा मांगे रहू ना, लिया धई लिया। नाही अम्मा, हमका ना चाही पैसवा। काहे रे पतोहिया, अब न लेबी पैसवा तो कितबिया तबिया कैसे खरीदबी लड़कवन के? हम अपने लड़कन के कापी किताब खरीद लिहन अम्मा, काम होई गवा, हमें नाई चाही पैसा। का जानी हमरे छोटकी पतोहिया सारी बतिया सुन लिहिस हमार बड़की पतोहिया। हमें लागत सुन लिहिस, तबे ऐसे कहत बा। अरे सबका दुख होए, जेकर इतना जिंदगी मरा और उहै ना समझे तो दुख तो होबे करत है बहिनी। ए दुलहिन, हना लिया लइ जा धरा, ओकरे बाती के बुरा जिन माना। अरे अम्मा, तू ही न धरे रहा तू पैसवा, जहाँ काम लागे अपन लगायो। अरे हमार बड़की दुलहिन, ऐसे जिन करा, तू घर के बड़ी पतोह हुआ, तू ही समझदार है, तू ही ऐसे करे लगबू तो कैसे काम चले आए? हना लिया लइ जा धरा। अच्छा ठीक बा अम्मा, जब इतना कहत है तो लइ लिया थई। देखा कलुआ के बप्पा कंधियर, कहे रहन कि जूना बनाए बनाए, आ इतना खर बाटे, एका अटिया अटिया धई दिहा मड़ई में, लेकिन यह तिनची बटहल वंसे नाय सपरी। बयानी वानी आवे तो सारा खर उड़ि जाए। ना राम करे बहिनी, निकम्मा यो कामचोर मनसेधू मिली जाए, हैं, त मेहरारून का गति रहत है, गति। चली बहिनी, हमहिन पैरा वैरा लाई के जुइना बनाई के बांध के धई दी। उनके आसा रहा बहिनी, त एक्को खर न बचे, सब आँधी बउखा म उड़ि जाए। अरे दखिनहा दीदी, काव करत हयो? कुछु नाय बहिनी, इहे तीन चिब खर रहा, उहे अटियाई के धरती रहन। अच्छा ठीक बा दीदी, जब खर बांधे जात हू त बांध लिया, हम जात हई। अरे नाही बहिनी, अबहिन आवत इहा बहिन, काहे भाग है? आवा बैठा, तीन चिब बोला बतलावा जाए। अच्छा हे बहिनी, अब तो तोहरे सबका आराम होई गा होए, तोहरे मनसेधू क नौकरी लाग गए। अरे दीदी, नौकरी त लागी बा, लागिन बाटे, लेकिन जब उछिन्नी गाड़ू पूरा परिवार लइके चलत है, तब हम सुख करे पाउब? हाँ, हाँ बहिनी, उ तो हइये बाटे। अच्छा छोड़ा ई कुल बात, ई बतावा बहिनी, कुछ पैसा वैसा बटोरी कि ना अपने मनसेधुआ कमइहा से? पैसा? का होए पैसा दीदी? ई कहत हई बहिनी, यही अपने हाईवे रोडवा पे 1 बीघा जमीन बिकाती बाटे। अगर हुए पैसा बहिनी, त लई लिया, बहुत जान लिया चौचक जमीन बाटे, चाहे वहाँ पे बहिनी होटल बनवाई लेबू, आ चाहे कौनो दुकान कई लेबू, आ चाहे वैसे रूम बनाए के भाड़ा पे दे देबू, तुहे जान लिया सोना दे सोना हो। अच्छा ठीक बा, ई बतावा दीदी, कौने रेट में बिकत बाटे? हे बहिनी, 21 लाख बीघा बाय, अगर पैसा हुए त लई लिया, बहुत मजे में रहबू। हम तो कहत हई बहिनी, पैसा हुए त जल्दी से जल्दी लई लिया, ना केहू दूसर लई ले। अरे दीदी, पैसवा त हइये बाटे, लेकिन हमार मनसेधुआ ले तब ना। अच्छा दीदी, एक काम करा, तू जमीनिया वाले से बात ही करा, आ हम जात ही अपने मनसेधु से कहब। इतना जान लिहो दीदी कि जमीनिया हम लियब जरूर, पक्का बा। ठीक बा बहिनी, जैसे हुए तैसे फोन कइके बातचीत कइ लिया जाए। कहो हे हो, कहाँ हया? सुनत हा हो? अरे कहाँ चला गया? कहा, का बा हवा हवाई? का बा कहती है? अरे हे, सुनत हा, हाईवे रोडवा पे 1 बीघा जमीन बिकाती बाटे। अच्छा, अपने हाईवे रोडवा पे? तो कई रुपया बीघा बाय? हे, 21 लाख रुपया बीघा बाटे, एकदम मेन रोड पे, हाईवे रोड पे। जानत हया, 21 लाख में मिले 1 बीघा। और आजकल देखत हा रोड पे कहूँ जमीन मिलत बाटे, और मिलत बा ना तो का छोड़ा ना, लई लिया। तो का रे मलकिनिया, तैं कैसे जाने है? के बताइस तहिसे? के बताए के? अपने बगलिया वाली दीदी जवन है, कल्लू के मम्मी, उन्हीं तो बताइन ही। अच्छा, दखिनाहे भौजी बतावत रहिन। हाँ, और हम कहे है ना कि जमीनिया वाली से बातचीत कइके रखा, लियब हमरे सब जमीनिया। कहाँ जमीन मिलत बा पतोहिया? ए माई, यही अपने हाईवे रोडवा पे 1 बीघा जमीन मिलत बा 21 लाख में, तो उहे सोचत है हमरे सब लई ली। तो लई लिया भैया, आखिर बेटवा पतोह आगे बढ़िहैं तो हमका खुशी न होए। हाँ माई, उहे हमहू सोचत रहन कि जमीनिया लई ली 1 बीघा, आगे चल के कामे आई जाए। हाँ तो बेटवा लई लिया खूब अच्छे से जांच पड़ताल कइके, ई ना हुए कि झगड़ा झमेला वाली जमीन रहे। तब का रे माई, खूब अच्छे से जांच पड़ताल कई लियब तब लियब कि हम ऐसे लई लियब। तो जात हई माई, जाई हम पता लगाई ली केस जमीन हुए केस नाय, तब वही लागे खरीदी। मेहरारू ना मिलई, यस मेहरारू ना मिलई, कि दुश्मन मिले भी नौखई, लेकिन करकसही मेहरारू ना मिलई। कि दुश्मन मिले भी नौखई, लेकिन झगरही मेहरारू ना मिलई। ए पुद्दन भैया, तनी सुना। का चटकीला भौजी, का कहती है? अरे भैया, सुनत हई हाईवे रोडवा जमीन खरीदत हा। हाँ भौजी, सोचत हई, लेकिन पहले जांच पड़ताल कई ली, तब वही लागे खरीदी। त कहो भैया, केकरे नाव लेबा जमीनिया? अरे भौजी, चाहे जेकरे नाव लई लेबै, चाहे अपने माई दादा के नाव लई लेब, चाहे अपने मेहररुआ के नाव लई लेब, और चाहे अपने नाव लई लेब, यहमा कौनो सोचे वाली बात बा? ए भैया, चाहे तू अपने माई दादा के नाव जमीन लिहा और चाहे अपने नाव लिहा, अगर भैया तू अपने माई दादा के नाव जमीन लेबा तो तोहरे भाई का आधा हिस्सा वहमा होई जाए, और अगर तू अपने नाव जमीन लेबा तो तोहरे हिस्सा मा का केहू बंटवाए न पाए, केहू माई का लाल वहमा एक्को बित्ता न लाई पाए। अब देखा भौजी, अब जैसे समझ में आए वैसे करबै, देखा केकरे नाव ली थी। सुना भैया, मेहरारू के नाव तो बिल्कुल भी जमीन न लिहा, काहे से देखत हा आजकल के समय सही नाय चलत बाटे। देखत केतनी मेहरारू अपने अपने मनसेधू के धोखा दई दई भाग भाग जाती हैं। पहिले बियाह करिहैं, मनसेधू के बहलइहैं फुसलइहैं, तब के जब गहना गुरिया, खेती बारी, जर जेवर सब अपने अंडर में करे पइहैं, तो लइके फरार होइ जइहैं अपने अपने आशिक का। तो भैया, मेहरारू के नाव जमीन बिल्कुल न लिखाया, लिखाया तो अपने नाव लिखाया। अरे भौजी, अब मेहरारू हमार हुए, अब बियाह होई ग बाटे, जवन हमार बा तवन वकई बा, जवन वकई बा तवन हमार बा। का एतना भेदभाव करे का? देखा भैया, हमार फर्ज रहा, हम बताए दिहन, समझाए दिहन, तोहार मर्जी चाहे जवन करा, है नहीं तो। देखत है बहिनी, जुग जमाना यही तरीके चलत बाटे, एकदम जरे लायक भवा बा, केहू के ऊपर विश्वास करे लायक नाई ना, जानियो। अरे होए बहिनी, जवन हमें बतावे के रहा बताए दिहन, अब ये जाने इनका काम जाने, है नहीं तो। काहे से बहिनी जानत हयू, हमका इनके मेहरारू के चाल चलन ठीक नाई लागत। हाँ, जात है कभो कभो खेते वेते, कंडी वंडी के लगे, तो जवन कोने में खड़ी होइके बतलात है। बगिया वगिया में जात तबो बहिनी कहूँ पेड़ तरे, कहूँ पेड़ तरे लुकाए लुकाए बतलात है। इतना नीक, इतना बढ़िया, सीधा साधा मनसेधू पाए बा, तबो का जनी का एकरे दिमागवा में चलत बा। खैर बहिनी, हमसे का ले देक बा, चाहे जे जवन करे, है नहीं तो। बतावा, 1 घंटा होइगा हमका फोन किहे, कहिन वहीं खड़ा रहा, आवत हई, खड़ा रहा, आवत हई। इतनी देर से खड़ा होइके लखत हई, अबहीं देखाई ना परी। अरे मोरी माई हो, चोराए चोराए दौड़त दौड़त आवत आवत हमार सांस फूले लाग। आ तू हियाँ नदिया के तीरवा आ खड़ा हया। अरे डार्लिंग, यहीं ना खड़ा रहब तो तुहका छोड़ के हम कहूँ जाए वाला हई? अरे यह तो हमहू चाही थी कि तू हमरे जिंदगी से कहूँ ना जा, सारी जिंदगी तू हमरे साथे रहा। अरे रहाई देता है, तै खाली ऊपरे ऊपरे ऐसे बतलात ही, हमसे ज्यादा अपने मनसेधुआ के तै मोहात ही। अरे ई सब उल्टा सीधा का सोचे लागत है? अरे अगर हम अपने मनसेधुआ के मोहात होइत तो हम तुमसे मिले आई थी बार बार? एक दाई जौन बला लिया था तुरंत आके पहुँच जाई थी। अच्छा सुन, ई सब बात छोड़, ई बताओ कहिया हमसे तै बियाह करत है? अब जल्दी हमें बताई दे, हमरे सबर ना होत बा। इतना हड़बड़ान काहे है? अरे वके उछिन्नी गाड़े के सारा धना संपत्ति सब अपने नाव करावे दिया, तब वही लागे आई भाग के। अच्छा ठीक बा, तो जितना जल्दी होइ सके वके सारी संपत्ति और खेत बारी अपने नाव कराओ और जल्दी से जल्दी भागे के तैयारी बनाओ। अच्छा ठीक बा, अब तू जा, अब हम जात हई घरे, काहे से हमार मनसेधु आवे वाला है घरे कामे पर से। बस होई गवा, ये तो इतना दिन पे आवत हो, पहुँचते भर मा भाषण करे लगबू और तुरंत भाग लेबू। इतना दिन पे कहाँ? हफ्ता में दुई दाई मिले आई थी तुमसे, और कहत है इतना दिन पे। अरे तुमका लागत है ना कि हफ्ता में दुई दाई मिले आवत हूँ? अरे हमार तो तोहरे बिना एक एक पल जियब मुश्किल होई जात है। ये बतिया समझा करा, तू ना समझबा त के समझे? अरे हमार मनसेधु घरे आवे वाला है, अगर पकड़ाए जाबे तो का हुए? अच्छा ठीक बा जा, लेकिन जितना जल्दी होइ सके उतना जल्दी ओके सारी प्रॉपर्टी अपने नाव कराई के और भागे के तैयारी करा। हाँ हाँ ठीक बा। बतावा तो, ई मेहरारू हमार पता नाई कहाँ गायब होइ जात है दुपहरिया दुपहरिया। एको नाई बतउबो नाई करत कि कहाँ जात है, कहाँ नाई। का रे मलकिनिया, कहाँ गई रहे? कहाँ गई रहन, कहाँ? ओनही कल्लू के माई के लगा बैठ के तो बतलाती रहन है। का कल्लू के माई से रोज रोज बतलात ही? अब तुमका कुल हम बताई, का बतलाई थी, का नाई बतलाई थी? नाही, चाहे जब हम कामे पर से आई थी, तू घरे ना मिलतू। हरदम जब देखा तब दुपहरिया, संझा, सबेरे हरदम उड़ी रहत हू, का जनी कहाँ चली जात ही। मनसेधु कामे पर से आवे तो कम से कम मेहरारू घरे तो रहे के चाही। हे, ज्यादा हमसे ऐठा जिन, बता दिया था, हाँ। तू तो चाहे जहाँ चला जात है, हम तो ना कहिया पूछित कि कहाँ गायब रहा, कहाँ गवा रहा, कहाँ नाई गा रहा। तो तू क्या हुआ हमका पूछे वाला? अच्छा चला बस करा, तोहार तो हरदम झगड़ा करे के मूड रहत है। अच्छा हे, ई बतावा, उ जमीनिया केकरे नाव लेवइया है? केस केकरे नाव लियब? अपने माई बाबू के नाव लियब, और केकरे नाव लियब? अरे तू पगलाए गवा है का? अगर माई बाबू के नाव जमीनिया लेबा, तो तोहार बड़का भैया आधा बंटवाए लेइहैं, रोक ही ना पाउबा। और तू सरकारी नौकरी करत है, अगर अपने नाव से लेबा, तो कहूँ छापा वापा पड़ जाए तो टैक्स वालेन का। एक मारा कहत हई, उ जमीनिया हमरे नाव लिखाई दिया, सारा झंझटई खतम। हाँ तो ठीक है बा, एहमा कौन बात बा, तोहरे नाव लिखाई दिया थई। अब बतावा तो, पूरी दुनिया अपने मेहरारू के ताई मरती बाटे, खाली एक ठो तू ही हया जौन अपने माई दादा, अपने भाई भौजाई के ताई मरत है हरदम। अपना कुछ देखा। चल चल ठीक बा, जमीनिया तोरे नाव लिखाउब बस। बूढ़ा, ए बूढ़ा। का बा बुढ़ऊ, हरदम बूढ़ा बूढ़ा किहे रहत है? ई कहत हई मलकिन कि जमीनिया केकरे नाव लियत बा बेटउआ? अब हम का जानी केकरे नाव लियत बा, अब ओसे पूछबा तबे न पता चले। एक काम करा मलकिन, बेटउआ बुलावा तनी पूछी तब। ए भैया, भैया। का बा माई? का रे भैया, ई बताओ, जमीनिया केकरे नाव लियत है? जमीनिया त हम अपने मेहररुआ के नाव लिखावत हई माई। ए बेटवा, ऐसन गलती जिन किहा, हमार बात माना तो जमीन अपने नाव लिखाया। अरे बाबू, अपने नाव का करे लिखाई? आखिर मेहररुआ तो हमरे हुए, मेहररुआ हमरे हुए बाबू, तो हमरे मेहररुआ के नाव जवन जमीनिया रहे, उहो तो हमरे भय। अरे बेटवा, तू नाय समझत हया, जुग जमाना बहुत खराब बाटे। तू अपने नाव जमीनिया लेबा, वही में तोहार भलाई बाय। अम्मा बाबू तोहरे सब चुप रहा, हम चाहे अपने नाव लिखाई चाहे अपने मेहररुआ के नाव लिखाई, बात बराबर ही बाय। अरे काव करे लागियो मलकिन, निकरबो कि नाय? यही 10 घंटा लगाए है। फिर बेटवा, जवन समझ में आवे तवन करा। देखा त हा बुढ़ऊ, दू पैसा कमाए का औलाद गिरगिटनवन खान रंग बदल दिहिस। अब्बे बड़का जान जाए तो ओकरे ऊपर का बीते, हैं? तो बूढ़ा, अब अपने सब काव कइन सका जात है, समझावे ले जुअर रहा, समझाए दिया गा ना, ओकरे आगे न तुहिन कुछ कह सकत हू, ना हमहिन कुछ कह सकी थी। माई, ए माई। का बा बेटवा? का रे माई, ई बताओ, अबहीं अलगी बिलगा नाई भवा बाटे, और छोटका जात बा अपने मेहरारू के नाव जमीन लिखावे, ई कहाँ क अंधियारी हुए? ओकरे में हमार हिस्सा नाई ना माई? बताओ, ईटा गारा कइके, मेहनत मजूरी कइके, कैसे कैसे हम ओका पढ़ाएन लिखाएन, आज ओके नौकरी लाग गए, तो इतना जल्दी बदल गवा? भाई के बारे में ना एको दाएं सोचिन, अपने मेहरारू के नावे जमीन लिखावे जाता है। झिनकू बप्पा, तू चुप रहा, कुछ न बोला। काहे के चुप रही मलकिन, काहे के चुप रही? अरे आज न बोलब तब कहिया बोलब? बतावा, हम खुद नाय पढ़ेन अपना, लेकिन अपने छोट भाई के पढ़ाएन कि चल तै पढ़। अपना मेहनत मजूरी कइके पैसा एक एक चवन्नी इकट्ठा कियन, इकट्ठा कइके उनका पढ़ाएन लिखाएन। कैसे कैसे हम उनका इतना आगे बढ़ाए है हम जानी थी, तो हम काहे ना बोलब? अम्मा बाबू, हम कह दिया थी, ई जवन हुअत बा ना, ठीक नाय हुअत बा। ए बेटवा, चिंता जिन करा, तुहू के भगवान देइहैं। कैसे ना चिंता करी रे माई? आय बताओ, हम अपना फटही बनियाइन पहिर के गुजारा कइ लियत रहन, अपने भाई के ताई नवा नवा सूट सियाइ के दियत रहन, अपनी ताई आज तक ले कबो सूट नाई सियाए रहन, अपने छोट भाई के ताई कोट पैंट सियाइ के दियत रहन। हम कह दिया था माई, हमरे साथे ठीक नाय हुअत बाय। जिन रोवा बेटवा, तू जिन रोवा, तुहू के भगवान देइहैं, और जब भगवान देइहैं तू का ना, तो छप्पर फाड़ के देइहैं। चुप रहा बेटवा, काहे के ताई रोवत हा? अरे जब वैसे उ निकरिन गवा, तो रोए कौनो फायदा नाई ना। संतुअक करा बेटवा, संतुअक। रहा दिया हो झिनकू बप्पा, संतुअक करा। कवन कमी बा अपने सबका? खाली है एक ठो जमीनिया त ना खरीद पावत है। उ बात ही नाई ना मलकिन, जमीन हमका खरीदे के होत ना, तो हम कहिए न खरीद ले होइत, लेकिन हम एक एक पैसा, अपन एक एक पूंजी इनका बनावे में लगाई दिहन। जाए दिया, जवन किहा तवन भुलाई जा। चला अब हाथ मुंह धोवा और खाना खा, चला। संतोष के फल मीठा हुअत है, चला। अरे मलकिन, जमीनिया वाला कुल कागजवा लेहे है कि नाय? ई का न कुल बेगिया में धरे है, उहो धरे है, और जवन LIC वाला कागजवा रहा उहो धरे है, और जवन पैसवा फिक्स करे है ना, उहो वाला कागजवा हम धरे है। चला ठीक बा मलकिन, अब हम आपन सब कुछ तोहरे नाव कइ दिहन, अब तो खुश हयू? हाँ हाँ, काहे ना खुश रहबे। अरे इतना अच्छा मनसेधू पाए है, जवन हम कही थी तवन कइ दिया थे, तो काहे ना खुश रहबे। अच्छा हे कल्लू चाचा। आवा मलकिन, का कहत हयू? कहत है ना कि वनही कल्लू के माई से तिनची काम रहा, तू चलते घरा, अब्बे हम उनसे मिल के आवत है। अच्छा ठीक बा, हम चलत हई, जल्दी मिल के आयु। हाँ हाँ, तू चला, अब्बे हम तुरंत आवत है। जा उछिनी गाड़ू जा, हमका जहाँ जाए क बा तहाँ हम जाबे कि हुआँ जाब कल्लू के माई से मिले। बतावा ले, कितना देर से इनका इंतजार करत ही खड़ा होइके, अभी इनके पता ही नाहीं ना कहाँ रहि गई। अरे डार्लिंग, आइ गयू? तू का जानत रहा, हम ना अउबे? अच्छा, आइ तो गयू, जौन जौन कहे रहन सब कागज पत्तर लइके आए हो कि वैसे छोड़ के भाग गया? अरे जमीनी के सारा कागज ले आए है, जौन पैसा कौड़ी जमा किहे हैं उछिनी गाड़ू, वहू कागज हमहिन का दइ दिहिन, LIC कागज दइ दिहे हैं, और जितना गहना गुरिया रहा वका पहिले से भरि ले रहन बेगी में, यही जान लिया उनका कंगाल बनाए के चली आवत है। चला बस, यह तो हम चाहत रहन। अब चला अपने दोनों जने फरार होइ जाई और जिंदगी भर ऐश करी। हाँ, जल्दी चला भाग चली, नहीं केहू देख ले ना तो होइ जाए बवाल। अरे भैया, तहीं तो कहत रहे तोर मेहररुआ दखिनाही खिया गई बा। अब देखत हई दुपहरे से संझा होई गए, अबहीं ले लौटबे नाई किहिस। का करत बा? रह जा माई, फोन लगा के पूछी तो। हेलो, कहाँ हयू तू इतना देर से? घरा अउबू कि नाय? अरे उछिन्नी गाड़े, अब हम का करे तोरे घरे अउबे? अब हम जहाँ जाए के रहा तहाँ निकल लिहन। अब तै रहू अकेले। अरे यार, काहे मजाक करत हयू? आवा जल्दी घरे, कब से हम परेशान हई। अरे उछिन्नी गाड़े, तोरे समझ में ना आवत बा? अरे हम जथुक ताई आए रहन तोहरे घरे, तवन हम कई लिहन। अब हम तोहरे घरे ना आउब, हम जेकरे साथे रहक ना हम जात हई। अरे हम तो तोहर सरकारी नौकरी देख के तोहर रुपया पैसा धन दौलत लूटे आए रहन, अब पाले लूट लिहन, अब जात हई। अरे बापा रे बापा, अरे माई रे, अरे अम्मा, हम तो लुटि गयो, बर्बाद होइ गयो। अरे रामो, हमार मेहररुआ हमार कुल धन लूट के लइके भाग गए माई। अरे बापा रे। भले भाग गए सारे, बेईमाने के साथे ऐसे हुए के चाही। जे भाई से गद्दारी करे भैया, ओका यह नतीजा होए।